दूसरे काव कही ललका, अरे हमरो पतोहिया वैसे ही। राम दे कही तो ललका, एक दिन हुआ है, पतोहिया हमरे रूम में लेटी रही, हम लाल सब्सक्राइब लिखा हुआ भैया, ए ललकी बटन का दबाए भैया, करिया कर दीत जाए। ओकरे बाद भैया घंटी के निशान आई जाए, तो ऐसे भैया ऊपर वाली घंटी दबाई दीत जाए, तो जब हम वीडियो डारी तो आप सबके लगे फट से तुरंत मैसेज चला जाए कि नई वीडियो आई बा। हाँ भैया, ये काम के लिए जरूरी काम है भैया का, जरूर। भैया वीडियो पूरा देखा, आज बहुत मजा आवे वाला बा। नमस्ते। गैलरिया में की जात रहन, तो पता नहीं भैवा रहा कि भौजैया रही कि महतरिया रही, कोनो से बतवात रही, तो तनिक बार हम खड़ी होके सुने लागन। कहूँ दादा हमरे पतोहिया खिड़किया से देख लिहिस। अरे ललका का बताई, हमरे जियरा के अटक गई। राम दे कही तो ललका लड़बो करिस, इच्छा भर के जितना लड़ पाइस, ओकरे बाद बेटवा के लगा फोन कई के बताई दिहिस कि अम्मा ही खड़ी रही, हमें ताड़त हिन, काव करत हिन, काव नाई करत हिन, ये इसे कुछ से कौन मतलब बाटे। फोन कई के चार बात हमें दियबो करिस बेटवा हमार। अरे भगवान, दई रोजी ना करे पतवा कोई दिए। अरे ललका, घर में हुए के नाते बोले के परत है ना, नहीं सही में बताई थे, बोली ना उसे हम, और बोलकारे तो बतिये छोड़ो। तब का करबो जिज्जी, जवन हुआ तो हुए दियो, देखो सुनो खाली और का करबो। अरे हमार ललका बहिनी, हमें ना चाहिए पतवा, पूत और पतवा जाए अपने रास्ते। दिए भगवान तो ढंग के दिए, नाई दई रोजी केउ कैसन पतवा दिए ना करे। अरे हमार बड़की जिज्जी, तब का करबो, मिल जातिन तो कोने घुर गड्ढम ले जाबो ढकिए लेबो आए। अरे तब का करी ललका बहिनी, करमवा ही फूट रहा तब का करी। अच्छा सुनेन है कि तहार नंदिया बड़की आई, सही बात है ललका? अरे मैं आ जाइन बाटे, उन्हें तो एक हफ्ता आए होइगे बड़की जिज्जी। अरे काव कही, अपने बुढ़ियो के मार का ही, बुढ़ो के मार का ही, यतना दीदक चप्पल ही, अब आई ही इहू सबसे लड़त ही, भैवो से लड़े, भौजैया से लड़े, महतरियो से लड़त ही। एक दिन हमार बड़की जिज्जी हुए कही थे कि बुढ़वा इनके बुढ़िया फोन करिस, अब बताइस कि तहार बिटिया ऐसे करिस है। जमन हमरे बुढ़िया दादा, ओकर गलती अपने बिटिया तनको रखबे न करे। हमरे बूढ़ा हिन दादा, काव कही बड़की जिज्जी, अपने बिटियन के बल पर फूलत हिन, अपने बिटियन के बल पर। आई जातिन बिटिये, तो पतवा भूल जातिन कि हाँ, घर में औरो केउ है। दादा तोहरे बूढ़ा के समझावे, नाई जानत हिन कि पतोहिए कामे आई हैं, बिटिया तो अपने घरे द्वारे चली गई हैं, के समझावे तोहरे बूढ़ा दादा। तनी जवान हिन, दहियम जंगरा बल बूती है। अरे ललका, जहिया यह जंगरा बल बूती घट गए, तहिया उनके रोए रवाई ना आई। राम दे ललका बहिनी सही कही थे। अरे हमार बड़की जिज्जी, जाई घरा नाई तो लड़को रोत होइहैं, और कहूँ बुढ़िया देख लिहिस दादा तो जियरा हमरे अटक जाई। सही बताई थे। राम दे कही तो कहूँ केहू के लगे बैठत उठत देख लेत ही, तो जर मारत ही। खाली ये एक ठो बोल नाई पावत ही, बोलतो ही भुनभुनातो मनमनातो ही, लेकिन हम सुन के ना अनसुन हो जाई थे। ये जाने थे कि बहिर हैं, सुनते ना हैं। जाओ ललका, तब का करबो? अच्छा, जब फिर कहियो टाइम वाइम मिली तो चली आवा करू, तनी मिल भेटा लिया करो, हमरो जियरा नाई लागत है, बैठे बैठे घरा ऊब जाइत बाटे। अरे हमार बड़की जिज्जी, आइब काहे नाई? एक ठो तुही हयू घर के बगली बोले बोलकारे, नाई तो दादा किसे बोलत बोलकारे थे।